का हो राजू, तू पैसे के नाते रिश्तेदारी ना चिन्हता। रिश्तेदारी व्यवहार ना चिन्हता यार। बता, बता। कहो यार, तू तो हमसे 10 लाख लिहे और दिहे ओकर 3 लाख, और जवन जमीन लिखवाए दे यार राजू, वही तो कुछ करहु लो है ना बाटे गड़ा गुड़ाई में। अब 7 लाख रुपया पुनः रख लिए। हाँ भैया, अरे यार, गड़िया के नौआना लगाया, पैसवा तोहार लिहे है तो दे देब न भैया। हाँ, तो पैसवा जमीन में लगाए बाटी, अब जमीनिया जब बिचाए तबन पैसवा देब। अरे यार, कुछ देखतउ है, हर चौराहा पे एक प्रॉपर्टी डीलर बाटेन। अब भाई, पैसा लगाए है जमीन में, भाई, जब जमीनिये बिचाए तबे तोहार पैसे देब। अरे भैया, तोहार पैसवा ना खाए ले, यह रिश्तेदार। हाँ, तो यार, चार चक्का खरीद लिहे बाटी, त राव कमा के खरीदे है, का के फ्री में थोड़ो मिले बा। हाँ, त पैसवा तोहार दे देब। हाँ, त ऐश करत बाटी यार, त मेहनत के कमात बाटी तब ऐश करत बाटी, तोहरे के नाते ऐश करत बाटी का? हमें दे दिहे है, पैसे दिहे बाटा भाई, तोसे कर्जा लिहे, जमीन खरीदे है, और जमीन जब बिचाई जाए भाई, तोहे पैसे वापस कर देब, 20% त कहे होई तोहे दे के यार। हाँ, त ठीक बा, ठीक बा, नमस्कार। एक त ससुर कवा के हर पड़ाव पे प्रॉपर्टी डीलर होइ गए हैं। साला उतना रुपये लगा के बझाए दिहे बाटी, साला जमीनो ना बिचात बा। ओकरे बाद अब जैसे पैसे ले लिए है, उ चापे पे धइके फोन। हाँ रिश्तेदार, हाँ नमस्कार। अरे यार, आवत बाटी, तोहरे घाम लागत बाटे त आवत बाटी, रच के जानत है, दू ठे नात बात आइ गए रहन, आवत है ने। कहाँ बाटा? जहाँ जमीन ये खरीदे है? हाँ त ठीक, खड़ा रहा, हम 10 मिनट में आइ गए। ठीक बा, हाँ रखा। गड़िया के नौआना लगाए देहन, मार चापम चाप फोन लगाए दिए त बाटेन, कहत है 10 मिनट में आइ गए त। एक त इतना तेज हरवा घाम बा, रिश्तेदार कहन रुकवा रहा आवत है। एक त हम जमीन का फंस गया है एक खे। बताओ, सड़के कारे घाम में जना बाग में पेड़े बैठे आए कैसे, अबे तक अउबा न आए केहन। इतना तेज घाम बाटे कि सरवा बर्दाश्त ना होत हमरे रिश्तेदारव। अब देख लो, अब हमसे रिश्तेदार इहे कहन, "भैया, खड़ंजवा के बगलिए बाटी, जहाँ गड़हवा बाटे।" अब देखा, गड़हवा बाटे, कुछ सिंघूरे के पेड़ बाटे, हमसे बताए हन कि ही बाटी, अब पता न कहाँ बाटे। का हो रिश्तेदार, ए रिश्तेदार, देखा, अब हमें उकरत उकरत ना रिश्तेदार अब लग फोने फोन धइ चापे रहन, "जल्दी आवा, जल्दी आवा।" अब हमें पहुँच गए, अब अपना दिखाते नहीं आए हैं। अब तनी फोन लगाई ते, हेलो। यह देख, रिश्तेदार कहावत ना, फोन धइ लगाए हैं। हेलो। अरे यार रिश्तेदार, कहाँ बाटा भाई? हम 1 घंटा से आके तोहका लखत बाटी, कहाँ है यार? जहाँ तू बाटे वहीं हमहू बाटी। ओपरा लखा, ओपरा पेड़वा बैठे है हम। अरे तो यार, का करे पेड़वा बैठे है, तोहका मतलब नीचे। चल ठीक, फोनवा रखा। का यार रिश्तेदार, तोहका राजू जगह ना मिली, पेड़वा पे चढ़ के बैठे है यार। का करी यार, असल में जानते हैं, हवा लागत रहा रच के। हवा तो लागत, ठीक बात बा, लेकिन यार हम 1 घंटा से तोहका हेरत बाटी। तो का भा, ई का था, जवन हमार जमीनिया बा। अरे पहले उतरा पेड़वा पर। मोबाइल पकड़ा यार। चढ़ के पेड़े बैठे है राजू। पहले हाथ मिलावा। अरे भैया नमस्कार रिश्तेदार, नमस्कार। नमस्कार। हम कहे रिश्तेदार केथा बिदे बुलाया है यार? ई का था, जेथा बिना बुलाया ना, चला बतावत है। अरे, तिही बताइ दे ना। चला, बतावत है। हम कहे रिश्तेदार। अरे, तो बतउबो करबा, केथा बदे बोलाए है यार। अरे, चला, बतावत है ने रिश्तेदार। एक तो पैदल ही टहरावत बाटा खड़ंजा खड़ंजा। कौनी ओर चली? एहर चला। आवा अब, चलत बाटा भाई। ई क्या था रिश्तेदार, जवन हम जमीनिया लेहे रहे घर बनवा बिने, इहे लेहे रहे जमीनिया यार। ई गड़हवा? जानत है, जौने से हम लिखवाए रहे, तो गड़हवा लिख देस हमें। ओ, मतलब तोहे फंसाए देहेन। हाँ। तो जमीनिये कवन लिखावत रहा, तोहे गड़हा लिख देहेन हो? अरे, लिख देन, ई कहत है, ई जौन जमीनी हमार कुल पैसो फंसा बा, हाँ, हाँ। निकरवा देता त ठीक है रहा। अरे यार रिश्तेदार, अब का बताई रे, आज ई गड़हा के खरीदे, बड़ी समस्या ई बा ना। अब देखत है कितना गड़हा बाटे सरवा, के खरीदे का? अरे निकरवा दे हमार पैसवा ने। देखा भाई, मेहनत करब, पैसवा तोहार निकल जाए। तो कहत है रिश्तेदार, कितने खरीदे रहा एका हो? खरीदे त रहे 8 लाख में। 8 लाख में? हाँ। लेकिन रिश्तेदार देखा भाई, अब हया रिश्तेदार, हाँ, हाँ। लेकिन 8 लाख रुपये न मिल पाए। जल्दी तो के खरीदबे न करे। तो हाँ भाई, गड़हा है। गड़हा है। एक नाते कितने तक बिचाई जाए तो तोहे ठीक बा? तो 5 लाख तक बिचाई जाए ना, तो मान जौन हमार पैसा फंसा सब कुल निकल जाए। लेकिन यार रिश्तेदार, 5 लाख के न लेके जा ना, कुछ और कम करा। 5 लाख के यार, अब गड़हा के ले राजू, रुपये केहू के बही जात बा। 2-3 लाख तक। हाँ, 3 लाख रुपये त मिल जाए। 3 लाख रुपये तक मिल जाए ना? हाँ, हाँ। ठीक, तब वही में निकलवा दे पैसे हमार, बेचवा दे। तो 3 लाख मिल जाए, कम से कम कुछ तो आइ जाए, 5 लाख माल जाए जाए, लेकिन 3 लाख तो मिल जाए। हाँ, तो और का? जवन फंसब तोहार पैसवा तो निकल आए। हाँ, ई का त रिश्तेदार, रस जल्दी एका बेचवाया। अरे रिश्तेदार, हाथ जिन जोड़ा यार, हम भाई प्रयास करब कि एका जल्दी से जल्दी तोहार बेचवाई देई। एक काम करा जा ना, चला, चला फिर तो हम जल्दी से एका बेचवावत है। जल्दी किहे। ठीक, ठीक। जान दे यार, ई जमीनिया लेके हम फंसिए बहुत। हाँ, रिश्तेदार फंस ते गया सरवा, बताओ, समथर जमीन देखा के तुम्हें गड़हा लिख दिहेन। उहे ते। चला, हम प्रयास करब एका जल्दी से जल्दी बिक जाए। बात बा, जमीन बड़े भाव से मिल गई बे। और अगर फोन करे रिश्तेदार के लगे और तुरंत कह दे, "रिश्तेदार आवा, अब भाव से जमीन मत ले ले।" पहले रिश्तेदार के लगे फोन लगाए, तुरंत उनका बुलाई कि भैया जल्दी आवा, नाहीं हाथ से जमीन निकल जाए। हेलो, हाँ रिश्तेदार, अरे हम कहे जल्दी से तू हमरे घरे आवा, एकदम फट दे, फट दे। हाँ, 2 मिनट जिन देर करा, जल्दी से आवा। हाँ, हाँ, ठीक, रखत है। बढ़िया से। का रिश्तेदार? रिश्तेदार। और? कवन इतना जरूरी परी जौन कहा था 2 मिनट में आवा, 2? हम कहे रिश्तेदार तुम्हें ही बिदे बुलाए है कि बहुत भाव से जमीन बाटे जाना, और जहाँ जमीन बाटे जा ले तीन ओरी से रास्ता बाटे। जमीन अब भाई होए, लेकिन देखे ऐसा हमारे पास पैसे ना है। यार रिश्तेदार कहत है बहुत भाव से जमीन बाटे, और अगर ले लेबा ना, इतने भाव से तुम्हें मिल जाए कि जितने के लेबा, अगर 2 महीने 10 दिन बाद बेचे लगबा ना, तो ओकर दुगुना बिचाए। अरे यार, जब हमारे पास पैसवा ही ना, तो कहाँ से ले ले, बतावा तुम्हें? अरे रिश्तेदार यार, हम कहत है कि 1 बीघा जमीन बा, जानता, मात्र तुम्हें 10 लाख रुपये मिल जाए। हाँ यार, जमीनिया मिले त भाव, लेकिन पैसवा ना हमरे पास ना, ये दिक्कत बा। अरे यार रिश्तेदार, हम कहत बाटी, नात बाँस से, साथी संगाती से कर्जा ऋण ले लिया, मेहरारू गहना गुरिया होय, ओका मतलब बेच ही दे, चाहे सोनारे के यहाँ धई दे। अब देखा, इतने भाव जमीन अगर हाथ से निकल जाए रिश्तेदार ना, फिर इतने भाव जमीन पउबे ना। देखा, कुल तो ठीक बा, मान ला कर्जा ऋण लई ले, लेकिन मेहरारू जौन गहनवा बेचे का था ना, बेच देब ना, चार बेलना पाइ गया भाई। अरे रिश्तेदार, हम कहत है, देखा भैया, प्रॉपर्टी बनावे बदे कुछ न कुछ संघर्ष करे के पड़त। मेहरारुआ के समझाइ दिहे कि भाई जमीनिया खरीद लेत बाटी, ओकरे बाद फिर ओकर 10 दिन, एक महीने में बेचब तो ओकर दुगुन पैसे मिल जाए, तो जितना गहना ओकर बेचे रहब ओकर दुगुन गहना बनवाए दिहे। हाँ भाई, चला ठीक बा, हम देखा पैसे के व्यवस्था तो करे, पता भाई कर्जा ऋण काढ़ी, जमीन तो भाव से मिले त, तब 2 दिन बताए ना, का 2 दिन देखा लिखवाए। बतावा जी रिश्तेदार, 2 दिन में आवा और लिखना करवाए दी, काहे कि ओनहु बहुत गरजुआन बाटे। हाँ। हाँ, ओनहु बा पैसे काम, एक नाते तू 2 दिन पैसे के व्यवस्था फट दआवा तो लिखना कराए दी तहसील में चल के। चला ठीक बा, तो हम व्यवस्था व्यवस्था कर ले पैसे के। चला, याद रहा है, 2 दिन बाद। हाँ, 2 दिन, हाँ, 2 ये दिन। हाथ से निकरे न पावे जमीन रिश्तेदार। हाँ। चला, जल्दी से आवा। पहले रिश्तेदार से तैयार कर दे, 2 दिन बाद तोहार जमीन लिखना होए। चली, पहले त रिश्तेदार के लगे फोन कर दे। अब एक चीज जान ला, जब 7, 7.5 लाख रुपये पाइ जाब न, तो पहले अपने एह गाड़ी के व्यवस्था करब हम। एक फर्स्ट क्लास ओसारा बनवाउब, जौन हमार चार चक्का गाड़ी खड़ी रहे। पहले रिश्तेदार के लगे फोन करी। हेलो, हाँ रिश्तेदार, अरे हम कहे कि भैया 2 दिन बाद तैयार रहा लिखना करे बदे। हाँ, हाँ, एकदम फिट कइ दिहे है। हाँ, हाँ, तोहें यार पैसवा, अरे चला यार, 2.5 लाख बजाय तोहें 3 लाख देवाइ देब भाई, तू तो कहत रहा मैं 2-2.5 लाख मिल जाए, तो तोहें 3 लाख देवाइ देब यार ना, काहे परेशान है? हाँ, तू 2 दिन बाद फट दआवा हमरे घरे, एकदम सवेरे, हाँ, 8 बजे आइ जाया। ठीक बा, ठीक बा, ठीक बा, रखत है, नमस्कार। अपने गाड़ी के फर्स्ट क्लास व्यवस्था करब और लगवाउ देब दो ठो पंखा, जौने गाड़ी एकदम ठंडी रहे, नाहीं ते एसी चलावे के पड़त है। अब जुआर त मारत है तगड़ा। और चल पहले तहसील फट दोनकर से एक लिखना कराई दी। देखे, कहे रहे 8 बजे आइ जात जाया, लेकिन अबे पता न का करत हत, गए तब लग गाड़ी उड़ी। और रिश्तेदार? अरे रिश्तेदार, रिश्तेदार, और ठीक बा सब? ठीक। परिवार उरिवार बढ़िया बाटे? ठीक बा, चला था का? हम कहे तैयारी होई पैसे के ना? हाँ, पैसे त भाई हमरे पास बा, लेकिन 10 लाख, 10 लाख। 10 लाख, बल्कि नहीं कहत रहे ना, एक दाईं चलता जमीनिया में दिखाई देता है। अरे यार रिश्तेदार, तुहूँ गजब मनई है। भाई मन हमार आग पीछ करत ना। का यार रिश्तेदार, हमरे ऊपर विश्वास बा ना? हाँ भाई, तोरे ऊपर विश्वास त बा। तब यार रिश्तेदार, तू आँख मूंद चला जमीन लिखावा और सारे के 1 बीघा जमीन भियान भे आए चाहे तुरंत आए, सारे कब्जा करा। हाँ यार, कहाँ तीन रास्ता के निकले ना ही नाते ओका। तू डेरा जिन कि हम दलाली काम करत है। ना है रिश्तेदार, देखा। तू ऐसे ना कह सकता है। चली? हाँ, चला। रुको, उनहु का आवे, उनहु कह रहे यार, 8 बजे आइ जाए। का हो रिश्तेदार? ए, रिश्तेदार, रिश्तेदार, रिश्तेदार। का हो? आइए ना। हाँ, ई क्या था ये? हाँ। ई के है? अरे यार, रिश्तेदार है, नहीं जमीनी तोहार लिखावत है। हाँ, जय राम रिश्तेदार। जय राम। हाँ, हाथ मिलाए ल, हाथ मिलाए ल यार, अब लिखना पढ़ना होता। एक काम करा जाना, हाँ? फट चला, और वकील साहब से हम बात कइ लिहे बाटी। हाँ, वो कह रहे हैं कि जितने सवेरे आइ जाओ तहसील खुले से पहिले, और कागज पत्र कुल रेडी कराइ ले, ताकि तहसील खुले तुरंत लिखना होइ जाए। बैठे, बैठे, बैठे जा, बैठे जा। बहुत जल्दी करे ना, देखा गर्मी बहुत पड़त है भाई। अरे रिश्तेदार के बात। जल्दी चला रहा तुझे। हाँ, चलत है यार। रिश्तेदार, बैठे हाथ का सही से ना। अच्छा ईमानदार है। अरे यार रिश्तेदार, तू सब का समझत है हमें? एक काम करा। खड़े खड़े होइ गला आपस से लिखना। अरे तो यार, हम देखा वकील साहब से बात करे रहे ना कि भाई हम लियाए के आवत है मुक्किल, ताकि हमार जौने लिखना 5 मिनट में होइ जाए, उनके सब के पास समय ना आए बाटे। हाँ। हम कहे रिश्तेदार, चलतन पानी वानी पी ले। नहीं, पानी वानी पिए देखा, अब तो मान लिखना पढ़ना कुल होइ गया। हाँ भाई, काहे पानी पीबे तू, 1 बीघा जमीन लिखा, खुशी बटबे की है। खुशी सबई की भाई, उहे कहत रहे ना, अब तो चला भाई जमीन। ए रिश्तेदार बाटेन, ने पैसे पाने, खुश बाटेन। अरे का कहत रहा? बतिये सुन लेता हमार। का कहत रहा? कहत रहे, अब तो लिखना पढ़ना होई कि जौन होई के रहा। हाँ, हाँ भाई, सही बात है। अब तो भाई जमीनिये दिखाई दे हमें, जौन हमार लिखान जमीनिये। जमीनिये? हाँ। हाँ यार, दिखावे के बटवे कि, अरे रुको 1 मिनट, फोन आवत बा। हाँ, हाँ। हाँ, नमस्कार, नमस्कार। बहुत इमरजेंसी बाटे, तुरंत। हाँ, हाँ, बस 2 मिनट में, हम आई के 2 मिनट में। ठीक, ठीक बा। हाँ, ठीक बा, रखा, नमस्कार। एक ऐसन बा रिश्तेदार ना, ए रिश्तेदार। हाँ? अब ऐसे जाता याद गया। ऐसे जाबे करबे। रिश्तेदार इनका जाए के जमीनिये दिखाई दिए जा ना। चला ठीक बा। अच्छा चलिए, हम बात जल्दी बाटे जाना। जा भाई। हाँ, अरे हाँ, तुम मिले आयल यार, रिश्तेदार। हाँ, चला। चल, चला हो। चला। इनका जाके जमीनिये दिखा जाना। ठीक बा। हम आउ फोन आइ बाटे, रज के जाई। ए, का था रिश्तेदार? हाँ। अच्छा, तोहर जमीनी दिखाई दे। हाँ, रिश्तेदार, ई हम ही कहत रहे ना। आ? जमीनिये एकदम बढ़िया बा ना, प्लेन उलेन एकदम साफ सुथरा जमीन। नंबर एक बा। हाँ। आवा रिश्तेदार तब दिखाई दे जमीनिये। ए राव, ई अगवा सरवा गढ़ा कहो यार रिश्तेदार। आय? जौने दरे भाई लइके था एकदम गढ़ा गुढ़ा एहर या वरच के। गढ़ा गुढ़ी ना, इहे जमीनिये ही है। इहे है? हाँ। कहो यार। अरे भाई देखा गिरी ने। गिरे जे। अरे यार जब हमें लिखावे के रहा हम बढ़िया जमीन ना लिखाई लेती, गढ़ा गुढ़ा लिखाए। रिश्तेदार यार हमरे साथे गजब कइ देहेन बतावा। हैं, ये 10 लाख में हमें ये लिखावे के रहा गढ़ा गुढ़ा ही। कहो रिश्तेदार ई बतावा, कर्जा काढ़े, मेहरारू गहना बेचे, कैसे 10 लाख गोलिया के भाई तब लिखाए हो गढ़ा गुढ़े में लिखवा देन रिश्तेदार यार, फंसा देन तो उनकन विश्वास ना भी आओ। कहो राव 10 लाख के? और का भाई 10 लाख लेहेन हमसे। हमें भाई 3 लाख देन, 7 लाख अपने रख लेहेन। हाँ? का यार गजब फंसाने तो तोने कहा था हमरे ऊपर विश्वास ना तो है यार, जाना अब्बे हम चलब उनकरे लगे और हम मानब उनब एक ना, हम यार लाख खुदे फंस गए रहे, एक नाते कहे तो मान करवा दे। यार बतावा, 3 लाख तोहे दे देन, 10 लाख हमसे लेन, 7 लाख लाई लेहन, ये गढ़ा गुढ़े हमें लिखावे के बाद 10 लाख में हम बढ़िया जमीन ना लिखाए, समथर उमथर, ये का लिखाए यार, एक काम करा भाई, हम जा, चला, हम मानब ना, हम पैसे लेब आपन। चला। फंसाए देन यार। देखा था रिश्तेदार, घरउ ना दिखात बाटे, कतौ ला चला का? बिहान हो सवेरे ना पहुँचब। कहो यार बतावा, इतना बड़ा हम विश्वास पर आइए, ससुर हमरे साथे विश्वासघात केहेन बतावा। ऐसी के करत है, पैसे के नाते रिश्ता ना चीन्हत है ना, आओ देखी थे बिहान आई। अरे राम रे, ई तो दुनू रिश्तेदार जवन हैं, लागत हमरी नोर आवत बाटेन है ना, हमन घेरे गए रहन घरा का। एक काम करी, जंगले में से, ऐसे जंगले में होई लेई। बिहान हो सवेरे उनकर घर देखम पहुँचित कि नाहीं। हे रिश्तेदार, हाँ? हाँ देखा बा रिश्तेदार भागत हैं जंगलवा में। जंगलवा में पकड़ा यार। कहाँ भागा? अरे रिश्तेदार, रिश्तेदार, अरे रिश्तेदार, रिश्तेदार। अरे अच्छा, अच्छा, मिठाई खियावे आए हाथ गया ना? हाँ। हम जानत रहे तू सब भाई खुश की नाते मिठाई खियावे। हाँ भाई, कहाँ 7 लाख रुपयो मन फायदा में बाटी त मिठाई खियइबे करा। 3 लाख रुपयो मन त घाटा में है। हाँ। का हो राजू, तू पैसे के नाते रिश्तेदारी ना चिन्हता। रिश्तेदारी व्यवहार ना चिन्हता यार। बतावा ता। कहो यार, तू तो हमसे 10 लाख लिया और दिया ओकर 3 लाख, और जवन जमीन लिखवाए दे यार राजू, वही तो कुछ करहु लो है ना बाटे गड़ा गुड़ाई में। अब 7 लाख रुपया पुनः रख लिए। अरे तो यार, तुहिन तो कह रहा है रिश्तेदार जमीनी हमार कैसे बेचवाई दे। अरे तो हम बेचवाए कह रहे कि ना कह रहे केहू के, ओ गहना गुरिया, ओ तो अपने मेहरारू गहना बेचिन बतावा। दे यार रिश्तेदार, ऐसे तोसे का मतलब, तू कहे रहा हमें मतलब यार, लेकिन हमसे 2.5-3 लाख रुपये हमें चाहे, तुम्हें 3 लाख रुपये दे दिए। अब हम कितने के बेचवाए, कितने के ना, हम प्रॉपर्टी डीलर है, वो काम हमार डील करेंगे ना, तुमसे का दिक्कत बा? ना दिक्कत, ना दिक्कत बा। तब? दिक्कत हमसे भी यार, मोह निपोरत है। अरे यार रिश्तेदार। यार हम विश्वास पर रहिए, तू विश्वासघात किया यार। हैं, तौने का हमरे ऊपर विश्वास ना भी यार, रिश्तेदार है, वही नाते विश्वास कह रहे, लेकिन अब तोरे ऊपर विश्वास ही ना करे लायक यार। अरे यार, रिश्तेदार 20 लाख क जमीन तोहइ 10 लाख में देवाइ दिहे, 20 लाख का यार, काम कर भाई, पैसे दे यार, तू पैसे दे, हम तो जेसीबी लगा के माटी पटवाए दिहे तो प्लेन ना होइ जाए यार। चाहे जौन हो, देखा, तू अपने घरे को प्रॉपर्टी डीलर, लेकिन देखा, हम कुछ जाना, हमें पैसे दे बस। पैसे वैसे ना मिले, जो प्रॉपर्टी डीलिंग में काम होई, होई, पैसे वैसे मिलत ना है। अब जा घरे चुम्मार खा। पैसे चाहे हमारे। केस पैसा? हाँ यार, जब कहे जमीन हमें देखात का था, विश्वास नाहीं भया, हमें देखाइ दे होता। अरे यार, जमीनिये तो है, उ जमीने है ना, जमीन के अलावा कुछ और तो ना है। नहीं यार, समथर फमथर जमीन रहा क्या है न? अरे और तो हमें कहा था, 50 ठहबे ओकरे बगलिए। अरे खड़ंजा ना ओकरे यार, ये तीन ठे। रिश्तेदार, लिया के चला, पैसो लाई ले। हाँ, पैसो चला तब, तोसे कवन मतलब यार रिश्तेदार? ना ट्रांसफर कर दी तुरंत खाता में। पैसवा उनकर दा चला है। पैसवा यार खर्चा होए कि पैसवा बाय? चाहे जो हो, चाहे कर्जा ऋण काढ़ा, जैसे हम काढ़ के 10 लाख तुम्हें दे लिखावे दे, वैसे चला मार दे तू। अरे यार रिश्तेदार, अब जमीन ले लिहे तो ले लिहे, ओका पैसे तोहे कहाँ से दे?